ऐसे जुड़ाई गयो ना? ऐसे जुड़ा, हाँ। ऐसे जुड़ा। तो ऐसे दतवा तोड़ ले, ये बताइ देत है। हम आउ तोड़ देबै। अब आउ जिन आजू से हमरे घरे कबहूँ। आउ बे, ऐसे ही आउ, का करबे? हाँ। मम्मी, खाना काउ बनाई? अरे बहू, मुँह तोपो। ये क्या करत हू? मुँह तोपे रहा करा हमेशा। खाना बनवाबू, का करे तू खाना बनउबू? हम बाटी न अबई। अरे मम्मी, त हमही बनाई देई। नाही, तू रहै द बनवै के। तोहार इतना गोर गोर हाथ बा, चूल्हा पे करिया होइ जाए। और हमरे घरे गैसो ना बा, जानू। तू जा आराम करा, ओलरा घरे में। त मम्मी, तू अकेले चूल्हा बनउबू, हम बनाई लेई ना। बनाई लेबै, तू परेशान जिन होवा। अच्छा, आवा तोहार मुड़वई दबाई देई। नाही, मुड़वा रहै द दबावै के। और अबे सुबेरे झारे बान्हे रहो, बिगड़ जाए फिर। अच्छा। जा, हमरे चक्कर में ज्यादा जिन परेशान होवा करा, जा तू आराम करा घरे में। कितना आराम करी मम्मी, आराम करत करत थक जात ही हम। अरे, इतनी निक के पतोह लियाई है, ते काम करवावे बिना का? हम खुदे अबे बाटी नीमन कइ लेबै। अच्छा, ठीक बा, कौनो काम होई मम्मी, हमें बोलाऊ ना। हाँ, तू परेशान जिन होवा करा, बहरे जिन निकला करा। ठीक बा। हाँ। हम सोचे बैठी हऊ, पूछ लेई। जा घरे में ओलरा, हमें जौन बनवे के रहे, हम बनाइ खिया लेबै। अबे चारों दिन आए ना आए भवा, दौड़ी आइन, "काउ बने अम्मा, काउ बने अम्मा?" अरे पूछा आई है, वो महीने 15 दिन आराम करा, एकरे बाद बनाऊ चनाऊ अपन धीरे धीरे। हमार पतोह न इतनी निक बा, पूछत रहत हमेशा, "का बने, का खियाइबू?" मूड़ दबाइ दे, गोड़ दबाइ दे। अबे सबेरे दबाए रहेन, तब से फिन चली आई हैं। एव दौड़ी आवत हन, का जानी का सपना देख लेहन लागत है। पाहुर बिने। का भा अम्मा? अरे, तोहार पतोह आई है। पतोह तो आइन बा हमार। हाँ, तब तुम्हें खबर मिल गया? तब का, तब पाहुर ओहुर न देबू? अरे, काहे न देबे पाहुर? हाँ, तो लियाओ, पतोहिए देखावे। पतोहिए देखबू का करे? हाँ, पतोहिए देखाई दे। हमार पतोहिए तनी निक के बाटे हैं। हाँ, पतोहिए तनी निक के बाटे, कपारे चढ़ाई ले। नाही अम्मा, कपारे पे का चढ़उबे? अबे घरे में से बहरे ना निकरत ना। अच्छे। एक मारा, अबे केहू के देखाए ना है। इतनी सुंदर के बा, इतनी सुंदर ओकर मुँह बना। का करी, हम खोलबौते नहीं है। हम सोचत है नजर उजर लग जाए तब। अरे, त नजर ओजर लग जाए, त मनई देखे बदे न आए। सुनत ह पतोहू आई बा। देखबू? हाँ, देखब। ए दुलहिन, ऐसे देखाओ, उनका मुँह थोड़ो खोले देब। आवा, हियाँ आवा। का अम्मा? देख ले हमार पतोह। देखा गोड़वा हथवा देख लू, जना कुल देखबो मुँह। अरे, त देखाई दे। आ, देखा तू ना का, अपने आँखी देखबू हमरे? हाँ, देखत त बाटी। हाँ। देखत त बाटी। अरे, मुँहना रहा दे खोले के। काहे के? मुँहना जिन खोला, हमरे पतोह को नजर लग जाए तब। मुँहवा त मनई देखत है, नहीं, त मुँह ना देखाउब ना अपने पतोह के। हथवा गोड़वा थोड़ा देखत है। हाथ गोड़ देख ले, ऐसन निक के बाटे, देख तू काहे न? अरे, काऊ हाथ गोड़ थोड़ा देख, मुँह देख जात। नहीं, त हम अपन पतोह ना देखाउब केहू को, नजर लगाई देबू तब। ना देखबू, कपारे पे चढ़ाई ले, तब भोगबू। हाँ, रहाई दे, हम भोगब त भोगब। तब भोगबू। एस भोगबू, भोगई कि नाहीं भोगबू? मुँह जिन खोलू। नजर लगा दे जइहीं, टोनही मोनही है ने सबे। गाँव भरे के हम केहू के देखउबे नाहीं के, जेका देखे हो ऊपर से देखई। ऊपर से, ऊपर से का देखब? का इतनी सुंदर के पतोह लिया है, तिनका सबे गाँव भर देखाई चली। जौने नजर आ जाए। बहिनी, जिन देखावा, झरझरा जिन हम। नजर आ जाए त जाबू तू झरावे। नजरिया जाए, एना के सोने के पतोह। हाँ, त हमार सोने के पतोह। सोने के पतोह आई बे। तब का? रखे रहा अपन सोने के पतोह, लेहे रहा। कपारे पे चढ़ जाए, तब दुलहिन, जो सोने के मंगलसूत्रवा बनवाए रहे, अलमारी में पहिने हो कि नहीं? पहिनो? हाँ, चैनियो पहिने रहा कर, मंगलसूत्रवो। तब का? अंगूठिया पहिने हो? चलो ठीक हो, जा आराम करा घरे में, निकरू जिन बहरे। जा आराम करा। हम जाते खाना बने के लिए आओ चूल्हा तो। हम अपने पतोह खाना ना बनवे देत हियाँ तक के। अरे बहिनी, जिन बनवे दे, नोखे के पतोह पाए बाटू। अलमारी में चाबी धरे है, जब साड़ी पहने को निकाल निकाल पहना के वो अच्छा अच्छा। ठीक बा अम्मी। हाँ। आइन पतोह देखे हमार। पतोह देखे। जा तू आराम करा। पतोह ना देखे आई थी, सुने रहे है कि आई बे उनकर पतोह, तब आई थी ना। कैसे झरझरात हऊ बहुत। मूड़ दबाई दी का अम्मा का? नाही, इनकर सबे का मूड़ दबाबू, सब रहने परोसे गाँव भरे कहीं मूड़े दबा दबा थक जाबू, दुबराई जाबू तब। एक तो खुदे ही तनी पातर के बाटू। तब जौन कहत हऊ, इतनी पातर जा तू आराम करा। उ फूंक दे तो उड़ जाई। इतना सुंदर सुंदर हाथ पैर ले हो तो हम तो सबके गाँव भरे गोड़ हाथ दबवाऊ ना, हम आपन खुदे नहीं दबवाई थे। अरे जिन दबावा बहिनी, जिन दबावा, तोहई दबाई देवा करा। तोहई जाए के गोड़ ओड़ दबाई देवा करा। दबाई थे तब संझा सबेरे। हाँ, दबावा बहिनी। तोहार नोखे करब त का भवा? नोखे के हमार नोहरे पतोह बा, नजर न लागे। अरे राम रे, नजर न लागे। नजर लागत है इनके पतोहू के। जा, हम घरे पाहुर पहुँचवाए देबे। अरे लेत अउबू की? अरे जबरदस्ती। जबरदस्ती। पाए ओए ना बे का? पाए बा, घरा भेजवाए देबे। एकरे माने मोल मंगाउबू त भेजवाउबू। जवने समझा। कुछ पाए ना। तोहरे घरे जाए से मतलब बस। जाए से मतलब। हम लेबे नहीं करब। पहुँचवाओ। पता नहीं भूत प्रेत पूरा गाँव में भेजवाओ, जब दू दू ठो सबके अम्मा, तो तोहरे घरे भेजवा दे। हम कहे हमें अकेले भूत प्रेत कइके पठाई दी। नहीं, जा। जा। भेजवा दे। जा, अब उठा का बैठी? जात हई। जात हई, कपारे पे चढ़ाई ले त न भोगू तो कहू का। ये सरापो। आइन दौड़ी, द कहाँ सूंघत रहत जाथिन। खबर पाइ गइन, दौड़ी आइन तब से। इनका चला पतोह देखाओ। पाहुर ले आइन है। जैसे सबके भेजवाओ, वैसे तोहूँ भेजवाई देब तोहरे घरे। दौड़ी आइन है, पाहुर ले, जबरदस्ती। मम्मी जी, आओ, खाना बनाओ। अरे, हमार दुल्हनिया बोलावा त जाई खाना बनाई, ओकरे भूखो लाग होए। का हो, सड़ी सड़ी पाहुर भेजे रहू? का अम्मा? सड़ा सड़ा पाहुर भेजे रहू? अरे, जवन आए रहा तवन भेजे। जवन आए रहा तवन भेजे। ई का करत हऊ? तोहन देखात ना, का करत ही, बर्तन मांजत हई। बर्तन मांजत हऊ। इहे बड़ा बखान लेत रहू, पतोहू आइबे तब तू बर्तन रगड़त हऊ। तो का भा, इतना निक पतोहू बर्तन माजे का हमारा? बर्तन माजे का? तबई ने आइ देखावत रहू, करिया होई जाए। हमहिन खुदे नाई करे दे, तू तो कूदत है करे बिना। हम खुद नाई करे दे। करा, करा, करा। हाँ। करा, ऐसे भी ना भोगू तो कहू का। का भोगब? इतना निक के पतोह लिया है, ई ते बर्तन माजे बिन खाना बने, हम खानवो बनाए हैं। खानवो। तबे तो बर्तन माजे। अरे बनवा बहिनी, खानवो बनवा, गोड़वो मीजे, कुल बर्तनवो माजे, कुल कर तू काहे ना? कुल करबई। हाँ, कुल करा। कहीं आवा। अबे ओकर घर में से निसारब ना, नहीं तो ई सब नजर लगाई देही। नोखे का पतोह पाए बाटे। और का? ना तो हम मारे से लाते से तो कहू का। अरे हमार पतोह इतनी निक बा कि दुनो बेला गोड़ मीजे तो कहू मारे। सबका पतोह वैसे ही रही, सबका निकी रही। तो तोहरे पतोह ना निकी रही, हमारा सबका निकी रही। अरे तो जा अपन देखा, हमरे चक्कर में का पड़ी हो, भाषण का देता हो। हम अपने पतोहू चाहे काम करवाई, चाहे ना करवाई, मलकियाना देई, चाहे ना देई, तोहई का करे के बा? हमें का करे के बा? अरे जवन बड़ाई लूटत हू। बड़ाई तो लूटत ही है। बड़ाई लूटत। इतनी नीक बा तबे तो काम ना करवाई, तोहई का नेवल लागत? करत हई हम, बनवत खियावत हई हम। जिन करवावा। जैसे तू सबे करवावत हो, वैसे सबके जानत हो का? तब? अब तई मान चली, ओकर चूल्हे मूड़ी नवाई दे। नाही। एक दुई महीने ना भे आए भाई। पता नहीं, नैहरे सिखे बा, पढ़े बा कि नहीं, सिखाबू, पढ़ाबू, ई कुल माजे धोए तब न करे। अरे न करे त हम के थमी न बाटी अम्मा। हाँ, त रहे। हम त करबे क्या? रहे त कैले बहिनी, कैले। हम कैले बहिनी, ओकर जाए देबे, हाँ, लड़किया हवे। कर। अब इतना जरा जरा चूल्हा बाने है, अब उ माजे, बतावा। अरे ओसे छूटे? अबे तू लड़के अरे गैस भराई दे, नोखे के पतोह हुए तो गैस भराई दे, गैसे पे बनवावे, चूल्हा का फूकत फुकवावत। ए अम्मा, गैस भरावे पैसा लागत है। पैसा तो लगबे करत। चूल्हा फूका बनाए, इससे अच्छा हमइन बनाई लेता ही, तो गैस ये पैसवा तो बच जाए हमारा। चला, बच जाए। का बताई का कुल अपने घरे के परेशानी। अच्छे, चोरी से अपन चूल्हे फूक। हाँ, तो इससे अच्छा हमहीं कइ लेई। चला करा। तब? करा, हम तो जात हई, लेकिन भोगू ना भोगू तो कहू का। का तो दिन में रात आवत हो, सरकते रहत हो। ऐसे ही सरापा। अब चली, हम अपने पतोह से इतना जरा जरा बर्तन मजवाई, इनका सबके कहे के मतलब इहे है। का बनाई, का नाई, समझाई में नाई आवत। प्याज बा, पकौड़ी काट के बनाई दे का? पतोहिए से पूछ ले का खाए, का बनाई, हमरे तो कुछ समझाई में नाई आवत। ए दुलहिन, पतोहिया, इहाँ आवा, तनिक बतावा का खाबो, का बनाई, हमरे कुछ समझ में नाई आवत। का मम्मी? का खाबू बतावा, बनाई चली। अरे मम्मी, जवन आप खाई वही हमहू खाब। अरे तो तोहरो कुछ मन होए बताई दे, बनाई देई वही। हम तो अपने मन से रोज बनाई थे, उबियाई गए है, काऊ बनाई, काऊ नाई। अब तोहे से का पसंद बा, का नाई, बताऊ। आज आलू कोहड़ा के सब्जी पूड़ी बनाऊ तू। चलो ठीक बा, हम बनाई देता ही। हाँ। बाटू हो? आवत है, इनका चोराई ले, अब मुँह तोप ले। आई पियाज दे तू चट्ठी। पियाज त नाई न अम्मा हमरे। ए, पियाज दे तू, पकौड़ी बनवाई के मन बाटै। अब बटबे नहीं किए त कहाँ से देई? अबे वही हम सब सल्लाह करते ही, काउ बनाई, काउ नाई। तोहरे रहे तबौ न देबू। हाँ, त न देबे त जानत हऊ त का आऊ दौड़ी। दौड़ी। तोहरे सबके रोज घटा रहे पियाज, मरचा, टमाटर, त कहाँ से देब? ए, पियाज मरचा घटा रहे, तोहरे नाई घटत का? नाई घटत, देखे आउबू त पूछब तोहसे। जा ना यार, तोहरे आऊ, हियाँ। आऊ दे। आऊ बड़ी। मम्मी, खोली? खोल दे। ए दुलहिन, हम जात ही ने खाना बनाई के खेते के, चली जाब, तू जा सोवा। और केहू वहीं रहन पड़ोसी ने, इनकर सबको आदत खराब बाटे। और ना घरे में घुसाऊ लिहू जिन, और ना तो कुछ मांगे तो दिहू। तू ना जानतू अबे हमरे आरी बगल के मनइन के। बहकाए, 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 बहकाए मार के लइ जइहीं, अपन इहीं से खर्चा चले, और हमरे सबे के घर बर्बाद कर देहीं। और जब कुछ मांगे न रहन पड़ोसी, तो कह दू, "हमार अम्मा मलकिन हैं, हमार अम्मा जाने, हमार अम्मा खेते के नाई हैं, कहे हैं घरे में जिन लो।" ठीक बा। ठीक बा, जा घरे में, जा आराम कर, हम चलते बनवे। हे रख दी मम्मी। दा, हम बनाई देते हैं, जाते हैं ना, जा आराम कर, हम लेके जाते हैं खुदे। अरे, का जनी कहाँ गई? आ जात बा, वह खेते में जात बा। अरे, चलत हई आज उनके पतोहू के भड़काउब, कहब, अइसन बिगड़ाई देब, अइसन बड़ी पतोही भई बाटिन ना, अइसन उनकर घर बिगाड़ब ना, तो रोज कपार फूटे, रोज झगड़ा होई। अब चलत हई ना, पियाज माँगे नाई दिहिन, और ओकरे बाद चलत हई आज बिगड़ाउब उन्हें। आज अइसन बिगड़ाउब, अइसन भरब पतोहिया के कि कहै वाली बात ना। ए पतोहिया, ए दुलहनिया, अरे, अब तू ना रानई परोसी है, यही हमार घर है, उहै। आवा, बोल बतलाई ले, आवा। बैठ। अम्मा। हाँ। मम्मी मना करे हइन। मम्मी मना किहे हइन, हाँ, गई हइन खेते में। खेते में गई हइन, जाए दे। मम्मी मना करे रहिन, कहे बहरे जिन निकलू। अरे, इतना मम्मी के जिन डेरावा करे। मम्मी हमार बहुत अच्छी हइन अम्मा। बहुत अच्छी नाई हइन, हम कुल उनकर हाल जानत हई। हाँ। तब का? मम्मी, हे देख, जेतना मम्मी तोहार कहा करे ने, ओतना जिन सुना करे। जिन माजा करे, जिन धोवा करे, जिन कहा करे, कहथिन ने, अपन करई दे कुली। कुल करई दे धरे। हमें नाय माजई धोवई देतिन। नाय माजई धोवई देतिन, जिन मम्मी खुदे कुल करत हिन, हम एको काम नाय करी। जिन माजई दे, अपन माजई धोवई, करई दे। करई दे ना, बाद में उन्हें पता चली। तू एको काम जिन करा करा। ठीक बा अम्मा। हाँ। लेकिन हमार मम्मी बहुत अच्छी रहीन। हाँ। हमरे दादी अम्मा के बहुत मानत रहीन। अच्छा, खियावे बिना मारी नाइन तोहरे दादी के। नाही अम्मा, हाँ। ऐसन नाई है। खाना हमें कहे बहुत मानत रहे। अरे, बहुत मानत रहीन, उ कुल हम रान परोसी है, हम जानब, तू का जानबू? का? रान परोसी है, हम जानब। खियावे बदे मारी नाई। जानो? सही में अम्मा? तब का? जिया सासू के तोहरे मारी नाई नु कही नाई, सासू हईन। और जवन कुछ रहा करे बिटिया, आवा करी, माँगा करी, कहा करी, दे देवा करे। अब हम तू रान परोसी है, काल के वो न रही, तो हम ही तो हई रहब न। हाँ अम्मा, इतना पियाज रखा बा। तब बतावा। इतना, इतना रखा बा, लहसुन, इतना पियाज, तब बतावा। दुई बोरा आलू, बहुत सामान बा हमरे। ये गए चार ठे पियाज माँगे, तोहार बूढ़ा ऊ कह दिहिन, चोरवाए दिहिन तोहई से। तोहई चोरवाए दिहिन, अब माँगे आऊ तो देहू बिटिया। हाँ अम्मा। हाँ, देई का? हाँ, दे दे तू तो अच्छा रहा। ठीक बा। हाँ? लेकिन पकौड़ी बनाई थी। ठीक बा अम्मा, हाँ। देत हई, लेकिन हमरे मम्मी से जिन बताऊ। नाही, हम केहू से न बताऊ। ठीक बा। हाँ। अरे, लेके आई? तोहार मम्मी गई है नुहा खेते में। हाँ, बताए और रानो परोसी केहू ना आई बाटई। लेकिन मम्मी कहे रहीन केहू से बोलू जिन, रान परोसी ललचही हईन। हमें कहाई? नाही कहे, रान परोसी हमार बहुत ललचही हईन। एके बुढ़िया खोड़ही ऐसाए, ओका त कुछ देबे जिन कि उ बहकाए बहकाए माँगे। पता नाही के का कहत रहीन अम्मा। बिटिया चुप रहे, उ कहई दे। कहइ दे बिटिया, हमइ देवा कर, अपन हम बनइ बनइ खाब, कहूँ ना, असीसब तोहइ। हाँ, तोहार बेटवा, भतार, नात, दमाद सब सुखी रही। हाँ, हमइ देवा ठीक बा कर। अम्मा। बुढ़ापा है, अब देबू लेबू, तबइ रान परोसी है हम तू न। हमहू कुछ बनाउ बनाउ त लियाउ दे देवा कर। नाही कहे हैं, चटुआही जिन करू, भूत देथिन। हाँ। हाँ, मम्मी हमार कहत रहिन न, जब शादी के दुइ दिन भरा आइ रहे, तू नाही आइ रहू, हमें देखइ एक दइया। हाँ। तब जौन पहुरवा नाही दे रहिन, छुए नाही देत रहिन, तब कहत रहिन, "नैन्सी, जिन बोला बतियावा करा, तोहे देख लेही, भूत मार देही, कौनो चीज दें, कबहूँ भी चाटू जिन, नाहीं जीभ चटाकी कइ देई, नहीं जीभ दागे के चक्कर में भूत परेत लइ लेबू।" बूढ़ा बहुत तेज टीकत टाकत हिन। नाही, सुना पहिले, तोहार बूढ़ा जवन है ने, उ कहत रहिन, "जौने पतोहिया हमार कुछ दिए ले न, और न हम भूतही है, न परेतही है, न कुछ है, कुछ नाई है।" हाँ, लेकिन कहत रहिन, अगर जीभ चटाकी करू, तब बझिने रह जाबू, पेट ओट कोखऊ मार देथिन हो, तब लड़के बच्चा न होए। नहीं बिटिया, तुहूँ धनी हऊ, इतना हम कोख मारे वाली नाई है। इतना जिंदगी बीत गया हमार, न केहू के भूत दिहा, न परेत दिहा, न हमरे अउबई नाई करत। हमरे बलू झारी थे। अच्छा। हाँ, नजर उझारी, टोना उझारी, त भूतौ खिलाई देई थे। दूसरे के ऊपर उठाई के कई देई थे। हाँ, और अच्छा तोहर दादी अम्मा, पियाज लेबू? हाँ, पियाज का का लेबू? हमरे घरे में बहुत बा कुल। बहुत बाटे, थोर थोर अपन कुल लेत आऊ। का का लेबू? पियाज लेत आऊ, लहसुन लेत आऊ, मरचा लेत आऊ, अउ थोरका दाल लेत आऊ बिटिया। आज हमरे ऐसी बढ़िया चला परोस दे अम्मा, खाए ले ना थरिया में। अरे राम तू रे। जैसे लहसुन, पियाज, दाल, मरचा, टमाटर कुल लेबू, जाके बनौबू। ऐसी बढ़िया अम्मा नाई है, मम्मी हमार थोड़ा टाइम में ही, तब से चला परोस दे, खाइन ला। अरे नाही बिटिया, खाए ले का बहा, तोहार सासु आई जइही ने, थरियवे उठाए के पोआर देही हमार। हाँ, हाँ, तो सही का कहत खाए हऊ। पाउब? अउ घरा बनाई लेब, चोनाई लेबै, आपन धीरे से बैठ के खाई लेबै। उ न देखी कहीं आपन बनाइन है। अब ये तो तू बनाई के देबू तो हमें बेइज्जत कई देही। ठीक है, आप बैठे, हम लेके आवत है ना। हाँ, जा। हाँ। जा लेके आ। चले बगदाऊ, एतना बिगड़ाऊ, एतना बिगड़ाऊ, कि उनके बसे में न रही। जवन ओही दिना चोरवाई दिहिन, कुल कई देथिन, अब हरदम सिखवत रहब, हरदम पढ़वत रहब, चढ़ाए रहब ओकर। इनकर कपार न फोरवाई के छोड़त कहिन के। ओही दिना आई रहिन ने, आई पतोहिया बैठी ने, त बूढ़ा मुँहै न खोलै दिहिन। आज देखत हई त हमहा के निहारत हईन टुकुर टुकुर। हाँ, पतोहिया हमहा के निहारत, हमहा के देखत बा। अउ हमहू खूब देख लिहा, देख लिहा उ कहले। अरे वाह रे बिटिया, वाह। दादी अम्मा, हाँ। सब ले लो आप। हाँ, भले लियाऊ बिटिया। ये प्याज है। हाँ। ये गाजर लाई हूँ, आप सलाद बना लेना। हाँ, हाँ। और कुल बलाई लेहू कुल। और लहसुनवा का की बिटिया? लहसुनवा ना लियाऊ। लहसुन ना आई? नाही, लहसुन। बा। हाँ, बा। इही में अंदर होए। हाँ, बा अंदरवा। अंदरवा बा। कुल लई जा धीरे से चोराई के ना। हाँ, धीरे से, धीरे से ले जाता है, हाँ। के आओ। हाँ बिटिया, ऐसे ही देवा करा। हाँ। हाँ, इतना इतना देबू बिटिया ना, तो 10 दिना खाबै हम। अरे अम्मा, अब ना आपके खरीदे के ना पड़े, हाँ, हम देब। खरीदे के ना पड़े। अम्मा, रख के आवा। हाँ, आवत है। कितना अच्छी हइन अम्मा, तौने मम्मी कहे उनसे बोलबै जिन करा करा, इतनी अच्छी हइन तब। अब अइहीं जइहीं, बोलिहीं बतियहीं, हमरो टाइम पास होए। अम्मा चली गइन खेते में, पता नाई कब अइहीं। हाँ दादी, आवा। हाँ बिटिया, धैया है। अउ अच्छा हुआ धैया ही। हाँ, धैया है। मम्मी अब देखी कहीं कि का दई बताऊ जिन अम्मा। अरे नाही बिटिया, हम बतावा, हमही के देत हऊ, हमही बताउब। तब तोहार और अम्मा हाल चाल? और ठीक बाटे बिटिया, और तोहार सास बहुत नगद नाई बाटीन। हाँ। उ जवन माजत हइन, धोवत हइन, और खाना बनवत हइन, कुल करत हइन, देखावटी है। हाँ? तब का, तोहार मनसेधू इतना बड़ा के रहेन न, जवन कटहा गोदहा लेके मारे बिटिया के छौछियात की हमरे लगे भागई। जानो? रोवत कहीं भागई हम लागी, उ कहे लागी त हमहू के घघोटि लेई, हमहू हाँ, तो हमार आदमी गलती करे होइहीं न अम्मा। नाहीं, कुछ नाहीं गलती। पढ़इ जात रहे, लिखइ जात रहेन, कुल बुद्धि ज्ञान कुल उनके बा। तबउ मारत रहे। सौतेली है का हम? नाहीं, सौतेली त नाहीं हऊ, ओनहे के हऊ, लेकिन जानत हिन कि सौतेले हई। नहीं, लेकिन दादी अम्मा, हमार मम्मी लेकिन बहुत अच्छी हइन, कहत तब ले अच्छी हइन, तब ओकरे बाद जब भगबू नैहरे तब जनबू, अबइ नाई। हाँ, लेकिन हमार मम्मी बहुत अच्छी हइन, खाली पापा से प्यार करत ही। गउँवा भरे के पटाए हइन, पापा ले नाई प्यार किहे हइन। हे बुढ़ना। का है? आई हम यहाँ हमरे पतोहू के बर्बाद करई। कैसन बर्बाद करत बर्बाद करई? का बर्बाद करत है? चढ़ावत है। चढ़ावत है। आई हैं, चढ़ावत है। हम का करे बिगाड़ई तो है? ऐसे ही आउब, ऐसे ही आउब। के कहे रहा तो हमरे दुआरे आवे? ऐसे ही आउब, रान पड़ोसी है, आउब ना। रान पड़ोसी का आई है? नहीं। जब तो एक दाई दुई दाई हरक दे, हमरे पतोहू के लगे जी ना आवा। हम आउब। हम जैसे खेते गए वैसे तू आए कि बैठू। पतोहिए बखानत रही, पतोहिए उ कहे से बोलाए। जनम सुनत ना। पतोहिए कहे से कि आवा करबू दादी त हमार टाइम पास होए। आ तू झर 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 के करे करे वाली। तू के होत हू? बोलाए लेहिन तब से। बोलाए लेहिन, भरे तो कहे रहे कि घर में से जिन निकरे। हाँ, देखू। देखू कैसन मारी नहीं है। तोके कह के गई रहे ना, घर में से जिन निकरे ना। देखा की हुआ मम्मी, हम ना निकलत रहे। बतावत दादी अम्मा कहाँ ही आवा, पड़ोसी है, पड़ोसी है। दादी अम्मा कहाँ ही हमका पियाज दइ दे, टमाटर दइ दे, आलू दइ दे। टमाटर मांगे आई, जब तो पियाज नहीं आई देत, कौन जरूरत रहा हमरे पतोह से मांगे के? हम का करे मांगे, उहे मांगे रहे। मांगत हो? उहे मांगे रहे, फिर नाई आई रहे तोहरी पियाज था। ले नाई गए ना? ले नाई गए। इतना लइ गइन मम्मी। हमार पतोह झूठ बोलता, उ खुदे बतावता, तो का करब, बनाउब खाब ना। रान पड़ोसी ही बदे रहत है, मांग जात के खाब। खरीद ले ना। खरीद लेबै, खरीद तो लेबै करब। दुलहिन केहू दिहू जिन, और घरे में से निसरू जिन, इनके सब लगे बैठू जिन, ऐसे ही होथिन पड़ोसिन। मम्मी, अब दादी अम्मा मांगत रहिन त हम दइ देहे। तो हम पहले से दे रहे, रान पड़ोसी हमार अच्छा नाहीं हन। मम्मी, तू काहे हमरे आदमी के बचपन में कटहिए डंडे से पीटत रहू? कब हम कटहिए डंडा से मारे रहे? अरे राम रे, नाही। अपने बेटवा के केहू मारे, ऐसे सोचत हो? नाही। दादी अम्मा कह रही हैं कि चुन्नान के रहन तहार आदमी त मारे रहिन, दौड़ाई दौड़ाई मारे। दादी अम्मा झगड़ा लगवावत झगड़ा मारे नाही रहू। हाँ, मारे नाही रहू। बेटवा बिटिया हन, मारब ना। मम्मी जी, आप काहे मारी हमरे आदमी के? अरे, एक कटहा गोदहा ले ली, लागिन मारे, छौछियात कहीं भागेन। मम्मी जी, काहे मारिन हमरे आदमी के? नान करही बेटवा बिटिया बदमाशी करही त मारब न दुलहिन। ई कौन पद है? जवन सही बात रहे, आराम करा। जवन सही बात रहे तो हम त बतौबे करब। बतौबे हम त कहबे करब। का करे हमरे पतोह लगे बैठे? थोड़ा जो हमरे दुआरे आऊ जिन। आउब। आ तोहे कहे रहे बहरे नाई निकरे के बा, रान पड़ोसी ना बैठावे के बा, कुछ लेवे देवे के नाई बा, तो तू आऊ है इनका पियाज मरचा दे दू, हमसे बिना पूछे। हम घरे में। अब इहे नाई, कुल बताउब, जेतना तक तू किहे धरे बाटू, कुल बताउब पतोहू से। जब हम अपने पतोह के निकरे देब तब ना। चला, ठीक बा। खेतवे के ना जाब, घरे। हाँ, चला। चल दुल्हनिया, उठ, उठ। हाँ, लिया के जा। जा घरे में। लेकिन दादी अम्मा बोलत रहिन मम्मी कि हम पूछे है उनसे लियावत द, द, द। कब पूछे रहो हो? कब पूछे रहो हमसे? आऊ बहकावे? बहकावे आए है तो है, तोहे बहकावे आए है। नहीं, बहकाए, बहकाए मेरे पतोह से। तोहरे आटता, तोहरे आटत बाटे। आटा तबे लेके गऊ ना। ए, ना, ऐसे ही सिखाई ही बिटिया पतोह हमें। बिटिया पतोह, बिटिया पतोह तोहार गुना कुल जानत है। का गुना जानत? कुल जानत है। हमार पतोह इतनी निक रही है, आज बर्बाद करत है। जेतना तू करे धरे है, उन कुल जानत तोहार। करे धरे है तो हमार पतोह जाने, तू के है तू बतावे वाली? आई है हमसे वो करे। उटका पुरान। उटका पुरान करे। ये घर बर्बाद करे, ये आवत है इनके। चल रे, अब घरे में चल। आके बैठ गए इनके सामने, तो उन्हें पे मुँह दिखावत है। काले भूत प्रेत पकड़े ना, तब बताउब तो हैं। तो नहीं नजर ही, का जानी क्या हंसा। हाँ, जा, जा खेते कियारी का न जाबो, फेर आउब बोलाउब, फेर भी। आवा ना तो हाथ तोड़ दे। हाँ, चले, हाथ तोड़ देबू, गोड़ तोड़ देबू, तोहार बचा रहे। पतोह नए नोखे के पतोह पाए हैं। नए नोखे के पतोह पाए हैं, वही ऊ करत हैं। देखा, हम तोहार झोटिया ना उपरवाई दिया त कहू का। आई हो, लिया के गऊ हो जवन। तोहार झोंटई उपरवाउब, अबई सिखवत है, अबई थोड़ई सिखाए है, अबई कुल बताउब ना, तोहार झोटिया उपरवाउब। अरे राम हो, का जानी का होई गवा। इतना हम रोज काम करत रहे, आज हमार पतोहियो भूखान होए, कैसे हम ओका खनवा बनाइ खियाई? दुल्हनिया, ए दुल्हिन, आज उही कह देई का बनाइ ले। उ तो बेचारी कभऊ बनाए नाई ने, कैसे बनाए? हाँ मम्मी। अरे दुल्हिन, आज हमें लागत चक्कर आवत, का जानी कैसन हमरे। आज जातू तोहईं खाना बनाइ लेतू, जौन खाए के होते बिटिया, हम बनाइ ना पाउब। मम्मी, हमें खनवे बनवे नाई आवतई। अरे मोरे माई, तब का खाबू रानी तू? हम रोज बनवत खियावत रहे बिटिया, आज हमरे हिम्मत ही नाइन, का करी, चक्कर हिम्मत नाई ने, लेकिन मम्मी, हमें तो कुछ बनवे नाई आवतई। रोज तो कहत रहू, "चली मम्मी बनाई दे दा, मम्मी हम बनाई दे।" आज अपुआ भरे हाँ, तो हम साथे साथे बनाई लेती, अकेले अम्मी हम ना बनाई पउबई। यहाँ तक कि चूल्हा बनवे के पड़े, हम तो चूल्हा ही नाई बारे है कभऊ। कैसे चूल्हा बनाउब? तब का करी बतावा? तू अपुआ भरे कुछ भी गरमाए के खाए ले बनाई के, दूधे ब्रेड गरम कइ ले, खाए ले, कुछ तो खाबू। तब हमें पानी गरम करके दे, दवाई खाए ले, आराम हो जाता है। ठीक बा मम्मी, उ तनी चबिया दे दे तिजोरिया का। अरे चबिया तो हम लेबे नाई करे दुल्हिन, तोहरे भरोसे कुल छोड़ दे घर दुआर। जा वही चबिया अलमरिया में ले ले। ठीक बा, तब उही में से हम दवाई उवाई लियाई तोहे दे देई। अरे जवन मन होई तवन ले ले, वही अलमरिया के चबिया बा, ओ कपटवा के चबिया बा। ठीक बा मम्मी। अब तू हऊ तो हम घरे के का करब, जिम्मेदारी अपन संभाला, देखा वही। जौन मन कहे बनाई खाए ले, हमरे भरोसे आज जिन रहा बिटिया। हे भगवान, बुढ़ियो निपुरैले आगे, इतना दिन सही रही। अब बीमार होइ गई, इतना दिन बनई खियाएस, माजेस, धोएस, अब निपोरी ले हैं इनमो, त अब इनका हम बनई खियाए थोड़ो पाउब। काम करत हई, चलत हई इनकर पूरा गहना गुरिया लइके यहीं से सरक लेत ही। अब बूढ़ा यहीं तेल ले जाई, ओइसे लागत अब निपुरिन जइहीं, कुछ ही दिन चलिहीं। मम्मी, का? दूधवा कहाँ रखे हऊ? अरे वहीं गड़बड़वा में बाटे, कुठलिया में, और कहाँ बा? ठीक बा मम्मी, जात हई, पी लेब, बजारे जाए कुछ खाए लेब ना। अरे बहिनी, बजारे कहाँ जात हऊ तू? तोहई कहे मुँह खोल के जिन टहरा करा। इतनी नीक के हऊ, बजारे में जाबू, का कही तोहई। देख ला अम्मा, देख ला, आज भर और अच्छे से देख ला। कैसन आज भर दुल्हन, हम जिंदगी भर तोहई से देखत रहब, हम कुल करबई। मतलब ऐसन नाई ने, जैसे देख ला, बीमार हऊ, सोवत हऊ न मम्मी। बाजार जाबू तो ऐसे ही, का बताई तोहई, दूसर के लाइन मारे लागे। आराम कर न अम्मा। हम जा खाए ले, सोवा, तू आराम करा, हमरे चक्कर में जिन पड़ा, हमें छोड़ा, हम जैसे है भले है। हमें तोहरे टेंशन दबाए रहत, का खाएबू, का पीबू आज, हम कुछ देऊ नाई पाए, का करी? रोज पौरुख रहा, बनवत खियावत रहे, आज का करी हम? पता नहीं काहे सरवा चक्कर आवत। मम्मियो न एकदम पगलाई गई हैं। इतना दिन मस्त खाना बनाए बनाए बेडे पहुँचावत रहिन, हमहू के नीक लागत रहा। बर्तनऊ माजई, सैतबऊ करई, चूल्हा बनवई, क्या टेस्टी टेस्टी खाना। आज गान निपोर के सोई हईन, रिसई लागत आटई। अब इनकर के गुलामी करे? चलत हई अपने नैहरे वाले यार से सेटई हई, ओसी बतियाबई करीत है, बोलाए लेत हई, गहना गुरिया कुल लूट पाट के चली जात हई। ओइसे अम्मा सही कहत रहिन, मम्मी न नाटक करत हिन, देखा बीमार नाई हइन, अब सोचत हइन पतोहू क हाथे क सेवा लेई। पड़ोसी वाली अम्मा बल्कि ठीक रहिन, हमार मम्मी बिल्कुल ठीक नाई हइन। अम्मा हमें सही समझावत रहिन, जा अम्मा जा। अब चलत हई पूरा गहना गुरिया लपेट के भाग लेबई यहीं से, तू आपन ही तेल ले जा। हम जाब नैहरे वाले यार संगे खुश रहब। तोहरे बेटवा गाड़ी हरदी कैसे हमरे वजह से लग गई रही, नहीं का हमें लाए रहा बेवड़ा, उ त जना छक्का हो छक्का। दुलहिन, ए दुलहिन, का जानी कहाँ गई, पता ना, कुछ खाएस पिएस कि नाई, ऐसे ही सोई बे, बेहोश होई गई का, जाई देखी, हमहिन हिम्मत कइके। अरे पतोहिए हमार कहाँ चली गई, ना देखात अगवारे पिछवारे, का जानी कहाँ गई, वो बुढ़िया हियाँ त ना चली गई। हे अम्मा, का जानी कहाँ गई, कुल घरा ओरा खुला ही बाटे। अम्मा हो, हे बूढ़ा, पड़ोसिन वाली बुढ़िया सुनते ही ना, वैसे रोज आवत रही। का हौ? अम्मा, हमार दुल्हनिया देखान तोहरे ओरी? हम का जानी दुल्हनिया? अरे बताइए, हमार नाइन घर में, तो हम तो सोचे तोहरे ही गई बे। अच्छा, वही रही का, पेटिया बक्सवा लेहे भगी जात रही, अटैची उटैची। अरे, तब तो घरा उरा कुल खोल के पेटिया उटिया गहनवा ये हरिया से भागत भागत गई है, बाइक रही, वही बाइकिया पे बैठ के खिलवंडा के साथे चली गई। अरे मोरी माई, अब हम का करी? इतना हम सुख देत रहे, तोहिन चढ़ाऊ हमरे पतोहू के, तोहिन बर्बाद करे वाली हऊ। देखे, हम यही के मारा कहत रहे कि इतना सुख जिन दे पतोहू। आई, आई, पढ़ाई दो। पतोहुन के इतना सुख ना दे जात। अब जुड़ाई गयो ना? अब का जुड़ाई गए? का जुड़ाई गए हम? हम तो कही तोहरे नहीं है बाटे। तोहे 20 दाईं कहत रहे ना कि जिन बनवा, जिन खियावा, जिन कहा करे, जवन करे के होए तवन करे धरे, तोहे खियाए पियाए, बनाई बनाई पतोहू खिच्चा भावत रहू ले। तोहरे बेटवा लाई थोड़ा उ रहे, गोर के मोट के रहा है, उही के संगे भाग है बैठ के बाइक पर। अरे राम, हमार कुल गहनवा लेके चली गई, पैसवा धरे रहे 2 लाख, उहो लेके चली गई। कुल लेके चली जाए, हम तो वही समझावत रहे कि तना कपरवा पे जिन चढ़ावा, उ चढ़ाई लिहू ना तो उतारे अब। अब ले। अरे अम्मा, हम तोहर बतिये नहीं माने। बेटउआ के गड़िया हरदियउ न लागे। हम तो सोचे तुहिन भड़काऊ, यही मारे तोहरे घरे गई होए, बैठाए हो लेके। वही ना आई की हा। उ देखा है, उहीं से जात रही हमरे रोटवा पर से, उहीं गई, ओइसे झाँकत है, तो बरगदवा के लगा पहुँची, एक बाइक वाला रहा, उहीं पे बैठ के चली गई। मोट का रहा, गोर का। अरे राम रे राम। तब अब हम का करी? अब का करबू? अब जा हेरा खोजे। अब का हेरबू खोजबू, पहुँच गई होई। हमार तबीयत खराब रहा, हम सोई गए रच के आँख लगी। हाँ। ओका कहे जे कुछ आज बनाई ले, रोज हम बनाई खियावत रहे, तब सोई। तो कायदे से रही। एक बार कहत रहे। आज खाली कहे रच के दुल्हन अपुआ भरे के बनाई खाई ले, उहो प्यार से कहे, तो तब कैसे बनाई ले? जब बनवही ना कभऊ दिहू, मजही धोवई ना दिहू, तो का करबू? माज धोई के देत रहू, बनाई के देत रहू, आज बनवई के भय छोड़ के चली गई। फटफटा अब, फटफटा, जा। अब का करी हम? हमरे तो रोए आंसू न आए। मामी चल दिहिन, एक दिन रच के खाना बनवे के परा, रोज हम बनाई बनाई खियावत रहे, नीक लागत रहा। चल दिहिन, अब हमारा बेटवा हमार हमरे भरोसे छोड़ के गा रहा, अब हम का ओका जवाब देबई? हमरे उ समझ में नाई आवता। ये कुल बुढ़िया करे से, रान परोसी के केहू के होतन नाई। बुढ़िया आए होए, बर्बाद करे होए, केहू के संगे बोलाए के भेज का दे बुढ़िया होए। बुढ़िया के बाटू? हाँ। का बुढ़िया बुढ़िया के बाटू? बुढ़िया ना करही। ओई दिन देखे बदे आए से देखाई ना। वही तू बदला लेहू ना। पियाजू मांगे आए, अब तो जुड़ाई गयो ना। का जुड़ाई गयो? का हम जुड़ाई आई खटिया बैठ बैठ पड़ोसी के सिखवत रहे। कपरवा जवन पड़ोसी केहू के ना होते। कपारे जवन चढ़ावत रहू ना, उहे उतरी है यार। उतरी ना, तू करू कुल। हम तो तोहरे नाम के लगाओ अपने बेटवा से। हम केस करब तो तोहरे ऊपर करब, बता देत ही। हम केस करब, हम केस करब। तू का करबू? हम केस करब कि यही हम खेते चली जात रहे, देखत रहे, खटिया बैठ के ओसे बड़बड़ बड़बड़ करत रहे। बड़बड़ बड़बड़। नाई मुँह देखावे के पाइन त आइन ओका बर्बाद कर दिहिन हमार। बर्बाद कर दिहिन। हाँ। हाँ, ले। कहे न रहू कि तोर घर बर्बाद कइ के छोड़ब। हाँ, कहे रहे रे हम। हाँ। हम कहे रहे, तब बर्बाद अब जुड़ाई गयो ना। तू कपारे पे चढ़ाऊ तब भागी है। जवन आज बनवाई के कह दिहू है। जवन उ तन्ना मार के सोई रहे। सही रहे, तू बर्बाद करे वाले हो। जवन बेरा ज्यादा दिन बोलू ना, ऐसे दतवा तोड़ दे। हमहू दतवा तोड़ देबे। समझो? हमहू दतवा तोड़ देबे। तू ही बर्बाद करू, समझो? हाँ। उ तन्ना मार के सोई रही। तही केहू बोलाए के भेजे होबे, आज नाई बनवाई के मन कहत पतोहू, सुन ले, सुखाई दे, चूल्हा बनवाई खोए भाग गई। जुड़ानू तौ ना। जुड़ाबे ऐसे जुड़ाई गयो ना। ऐसे जुड़ा, हाँ। ऐसे जुड़ा। त ऐसे दतवा तोड़ दे, ये बता देता है। हम तोड़ देबे। अब आऊ जिन आजू हमरे घरे कबहूँ। आऊ बे, ऐसे ही आऊ, का करबे? हाँ। आई है हमसे भड़काई, भड़काई, ओका चढ़ाई, चढ़ाई, एकदम मारी बर्बाद कर दी। हमरे लगे बैठे दिहे रहे। आइत रहे देखे, रच के खेते डोल जाई, आइके बैठ जात रहो। देखे रहे। हाँ। देखे रहे ना आई रहे। बैठ जात रहो। बैठ जात रहे। बहुत सेल जोगवत है, जान लेहू। हमारे इतना कपड़ो सराक बना, ऐसे मार दे बांटा न से ना, तो फाट जाबू, ये बता देता। हमहू मार देबै। बुढ़ापा है, लाज रखत बुढ़ापा है, लाज रखत है। हमहू राने पड़ोसी के बिटिया पतोह हऊ ना, तोहार दांते तोरी थी। अब हम खून देई थी, जवन ए, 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 बाटू। ए, चला, अब तो जुड़ाई गयो ना, गई तू फैलू ना। फैले में ना का? हमार घर बर्बाद करके फैल जाओ। ले, पतोह लेबू, पतोह लेबू, बड़ी निकी बा, गोर के बा, हाथ गोड़ देखावत रही ना। कांदा लेबू, आलू लेबू, अब आऊ मांगू टमाटर। आलू, टमाटर। पतोह हमार देत रही, हम तो छिड़की। हम तो वैसा ही आलू, प्याज, टमाटर लिया के तबे तो रोज आवत रहू मांगे। आलू, प्याज कुल लिया है, लहसुन लिया है, कहत है, इतना दे, हमार पतोह खुद बतावत रही। बतावत रही। दाल दे दे, वो दे दे। कुल धरे लेके जात रहे। हम दाल, नून, तेल, हरदी, मसाला कुल लिया के धरे है। तब तो पहुँची आवत रहू, मांगे नाहीं आवत रहू, वही भड़कावे भी नाहीं आवत रहू, समझो? भड़कावे भी आवत रहे। मार खाए वाला काम करे हो। कमी मारे बरे? मार खाए वाला काम करे हो, जान ला। हम मार खाए वाला काम करे हैं? और का? मार के खियावत। ऐसे पीट देबे बहन, रिस लागत सही हो जाबो, ये बता देता है। हमहू पीट देब। आज तो है। चली जाओ हमरे दुआरे, आज साहू जी। पीट के तब छोड़ब। हाँ। जीत पाबू? नहीं, जीत न पाऊ। हाँ। चली हइन हमें ऊ करे, कपारे पे चढ़ाए लेहिन, पतो पतो छोड़ के भाग। मुँह करिखा लगाऊ रे, करिखा लगाऊ। दबाए देब धई के, ये जान लो। ये कुल बुढ़िया करे से बौरान बा।